अरे सारे, बजारो जाए के रहा है, और ई सार बहिरो पता नहीं कहाँ चला गवा। बहिरा रे, कहाँ रे बहिरो? सारे मर गए का रे? जल्दी से यहाँ आओ। हाँ, का है, का है चौड़िया जात हो? नहीं सुनाई दे का, बहिरो समझे हो का? मने हम चौड़िया जात हैं? सरऊ 1 घंटा चिल्लाई थे, कहाँ रहो तुम? पुलिहा खेलित रहे। पुलिहा खेलत रहो? सरऊ परी तमाचा पे सारे बिगहा भर के हो गए, तुम सरऊ पुलिहा खेलते भी हो, हैं? ऐसा है, हमका बाजार जाए के है, जाओ गाड़ी लेके आओ, मुझे मछली लेके आई। जी हाँ, मैं हूँ खलनायक। हाँ लौंडे, तुमका भेजा रहा है गाड़ी लेके, गाड़ी लायो? कहाँ गाड़ी? लियो साड़ी लियो। साड़ी ली? तुमका का ले पठवा रहा है? तुम ले पठे रहा, तुम लाए हैं। तो तुम कहाँ लायो गाड़ी? साड़ी बताए रहा तो साड़ी लाए हैं। सर, तुमसे गाड़ी लेकर आए? सर, साड़ी लेकर आए? हट। अरे का होते बहिरवा लगत है, दिमाग ओके कटि गए रहा है। तो मने मछरी तो लो वहीं बाजार से हमका है। लाओ सारे साइकिल मंगाए ली, चले जाने, रात होइ जी तो मछरी सब बिक जी लिए। ओ बहिरा! का होय भैया? जाओ हुआँ जो है भुसैलम साइकिल खड़ी हुई, लाओ। नहीं रात होइ जी तो मछरी उछरी ना मिली, बैठ के खाइयो का घंटा लिहे। जाओ। ठीक है, लिहे इथे। अरे यार, मने भैया पगलाए उगलाए गया है का? भूतवा तो पकड़ लिहिस है का? मने अक्किल के कौन काम लाग गए? चलो सारे, हुआँ मिली तो मिली, न कोई बात नहीं। अरे यार, ई सारे बहिरो के पठवा रहे का, ई सारे कहाँ चला गवा? मने इतनी देर साइकिल ले लागत है, लेहेगा? भैया, कहो हाथ जोड़ ली तुम्हार, ये तन के सामान हमका लेना पठो, जहाँ जाओ कोई के दुकान पर बहुत मारे। मने तो तुमका का ले पठवा रहा है? तुमका का ले बताओ पहले पठवा रहा है? अक्किल कहे रहो। अक्किल पठवा रहा है? अक्किल पठवा रहा है? अक्किल, अक्किल।